कृष्ण पैदा हुए, कंस मामा का जीना गजब हो गया। चोरी चोरी से सासू बुलाई गई, उनको चरवा चढ़ाना गजब हो गया। हले सासू अम्मा, आज दाली का पूड़ी बनाई दीना, लिया खाए लिया, आज जन्माष्टमी आई है। अरे पतोहिया, संझा ताई बनावे के चाहत रही खीर पूड़ी, ई सब अबहिन काहे बनाए दी है? ई तो अबे दाली के पूड़ी आही बनावा सासू अम्मा, आ संझा कहिया सादी पूड़ी खीर, आ जौन है कि अपन छोला अपन बनी, संझा कहिया तो सब जने फिर खायो सादी वाली पूड़ी। अच्छा, अउ बरते को को है? सासू अम्मा, हम बरते हन, आ छोटका मंझिला होरी हुई रहतिन नहीं शुरुवै से। उनसे नानी उनसे कुछ सा परता है? पूजा पाठ तो उनसे नानी उनसे कहा ना करे का, बरते वरते तो कहा ना। अरे जतने पूजा पाठ करे वतने लइका बच्चा बने रहे, सब खुश रहे, घर परिवार मनसवा सब बना रहे, ई ना सोचिहैं। बस उनका खाली खाए का चाही। कौनो बात नहीं सासू अम्मा, केहू केहू हाथ की मन मा श्रद्धा बहुत होत है, अब बरते वरते नहीं वैसे रह जा सपरत तो कौनो बात नहीं, घर मा केहू तो है, हम तो हइये हन सासू अम्मा। कहाँ गई तो बला आता दुई जनन कहिया, कहाँ गई? आज तोहिका बाहर का काम धंधा करे कौनो जरूरत ही नहीं ने। एक जनी जाए अपन चारा पानी करे जाए, गोबर करकट करे जाए, एक जनी जाए अपन घास पतेरी ले आवे जाए, आ तो घर का काम वाम करू बसी। अब तो बरते भूखे है तो थारे जइहे खेते पाते काम करे। कौनो बात नहीं सासू अम्मा, खाना बनाए दीना, अब जाए रहन, घास वास हम ले आई जाए, जइका जौन काम है अपन करें सब जनी। काहे कहिया, काहे के ना रह जा कि बरते हैं तो इनके हिस्से का काम हम करी। देख वैसे आपन आपन काम बटे हैं, लेकिन बरते भूखे मइहाँ अपन तो बाहर का काम करे तोहिका कौनो जरूरत नहीं। नानी उनसे कुछ सपरत नहीं, पूजा पाठ बरते तो करें जाए। पतोहिया, ओ छोटकी मंझली। का है बुढ़ंचा, काहे का मार डकरतू है? देख लियो, यही के मुँह से कबा सासू अम्मा निखरता ही नहीं ना। अरे जौन काम हुआ बताओ नहीं, हम चली। कहाँ का जात, कौन गया करे जात ही? दू रोज के हमारे लड़िका का हमारे कपड़ा धोवे परे, धोए डारी जाए, और कौन गया करे जाए? काम थोड़े कम है घर मा। घर के काम हम परे रहे दिया, जा पहिले बहरवारी काम निपटा जाए। कैसे बुढ़ंचा बहरवारी काम? घास लावे बड़की जिज्जी जइहैं, गोबर पाथे का हमार काम आए, चारा पानी करे का हमार हिस्सा मा आए आज काम। गिनाए दिया अपन अपन काम। आज बड़की पतोहिया बरती है, बाहर का काम यक्का न करी, तुम पंचा दुई जनी बाँट बराए के करा जाए। एक जनी जाओ घास पतेरी लाया, एक जनी जाओ गोबर कंडा करिया, जौन करे के होए। ठीक है, बड़की पतोहिया खाना वाना बनाए दिहिस, अब बाहर का काम आज न करी। देखा बहिनी, अरे जेका बरते भूखे रहत का बाहर का काम नहीं करत। देखा छोटका मंझिला होरी, तुमका पंचन का कौनो दिक्कत हुआ तो हम कइ लेबे बहिनी होरी, गुस्से मा ना करे काम। कौन दिक्कत, कौन परेशानी? जब बरतिया भूखे नहीं रह सकती, पूजा पाठ करे इनसे सपरत नहीं तो जाए बाहर का काम करे जाए, रोज थोड़े कहाँ जात है। अब तो बरते भूखे बाहर निकल के ना जाइए, घर मा रहा साफ सुथरा बनी के। तो का बुढ़ंचा जे बरते भूखे रहा तो काम ही नहीं करते? हम कहाँ का तो ऐसे अबे, मने अब घास पतेरी लावे जइहे, नहाए धोए भे पूजा पाठ करी से है, बरते भूखे है, हुआँ गंदगी रहत है, हैं? बाहर जाऊ नहीं की समझ में नहीं आवत का तोहिका? तो ई खातिर आज तो पंचे कर लिया दूनो जनी, अब आए के फिर लौटी लौटी अपन नहाए धोए आए। अब जा दुई जनी, हमारे मुँह का ताकतू है। सासू अम्मा रहाई दिया, जबरियन ना कहा, हमरे हिस्सा में घास पतेरी लावे का है तो हम ले आउबे, ठीक है? जबरियन केहू का ना कहा, लाए धोए के नहाए धोए लिया, फिर दोबारा का है? अब सुनाई नहीं पड़ा तुमका पंचन का कि मुंगरी उठाई आए? जाए थे बुढ़ंचा, जाए थे, जे बरते रहे वहाँ फायदा उठावे। जइहो घास पतेरी लावे कि गोबर उठाइए छोटका? जाए जा, हम घास ले, तुम गोबर उठाए लिए, पाथ लियो। सासू अम्मा रहाई दे, तू जबरियन गई है दुई जनी, भुन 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 करी है, जतना तक करी है ना। तो का भा करे दिया भुन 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 भुन, का करे? अब तो नहाए धोए भे, पूजा पाठ कई भे, अब बाहर का काम थोड़े करे जाई है, घास पतेरी लावे। एक दिन ले आई घास पतेरी तो का होई जाई? साफ सुथरा आज बन के रहा, आज श्री कृष्ण भगवान के लिए बरती है, भूखी है, आए बढ़िया अच्छे से रहू। जा पतोहिया जा, दही वही जमाया कि नहीं, हैं? अपन जौन है लस्सी वस्सी पी लिए बनाए के, चाह पी लिए बरते भूखे वाला। सासू अम्मा है सब व्यवस्था करे हन हम। एक हमारी यहाँ पतोहिया है घर मा जौन पूजा पाठ पतिनी का ध्यान दियात है। अब का करी सासू अम्मा, हमारी अम्मा जौन है बहुत पूजा पाठ करत रही त हमहू बचपने सिखावा करत रही त हमारी वहाँ आदत बनी है। नहीं, नहीं, तोरी अम्मा बहुत अच्छे संस्कार दिहिस तोहिका। बतावा भला, जे बरते भूखे रही वो बाहरवा काम ही ना करी, ई तो नियम हम पहली बार सुना है। हेलो। हाँ, कलुआ के महतारी, का होई रहा? का होई रहा का? तुम तो बम्बई में यहाँ आई समौजे करो, मेहरिया तुम्हारे यहाँ घास छालत हो, का करी? अरे ई नहीं कि बम्बई लेके चले जाए तो रानी बनाए के रखाए, नाही भाई, बियाह कर ले, लड़का बच्चा होई गए, वहीं की बात छोड़ छोड़ चले गए हैं। अरे कैसी बात करत है, आज का भांग वांग खाए ली है का? हम कहा आज जन्माष्टमी आही, देखी भला का होई रहा घर पर, का नहीं होई रहा, तब हियाँ तो घास काटे चली आई है। अब का करी, आज बड़कई जिज्जी का नंबर हुआ ना घासी पतेरी काटे का, वही बरते भूखी है तो तुम्हार महतारी हमका पठाई दिन, जाओ घास काटी लाओ। चल कौनो बात नहीं ना, भौजी भूखे है तो फिर ठीक है, अपन काट लिए। हाँ, हाँ, तुम तो अपने महतारी कई थी बतलाबे चल अच्छा ठीक है, और घर मा लड़िका बच्चा कहाँ सब? घर मा है, कहाँ है? और कुछ कहे बोले का है तो बताई दियो, नहीं तो फिर हम घास वास काटी, इतना टेम नहीं न हमरे लगे। चलो अच्छा ठीक है, काट ले, हम तो ऐसन हाल चाल खातिन फोन करा रहे। अपना तो बैठ के बम्बई में ऐसे मौज करत, मेहरिया हियाँ नौकरानी बनी रहे। कई बार कहा, जय जय बार आवत, जय जय बार कहित कि हमहू का लिहे चलत, तिनी के रानी बन के रही ले बम्बई में है एक आधा महीना। लेकिन नाही, बियाह कई लीन, कई कई कहिया छाड़ के चले जात, ई तना करते हैं मनसवा हरदम। आजकल के जौन लड़िका बियाह करत, तुरंते लइके दिल्ली बम्बई अपनी अपनी मेहरियन का चले जात है, वही भले रहत है। एक हमहिन पंचे रहन त उन सास ससुर के कहत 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 सेवा करत करत खियाई जाइत है। उन्हन के कहा सुना सुनत आज गाँव में यहाँ घास छोलित है। आ न कहा सुनत होई त जबरियन चली जाइत त आज का राजी करित होई राजी। ए छोटकी लियाओ, ए ऐसे सुनाओ तो जरा। का जल्दी बताओ, हम घास ही काटे का। ई बताओ हमका, जहाँ हम घास काटे अउबे हुआ आई है, हाँ? के कहिस रहे हमरे लगे घास काटे बैठ के? ई ठैया हम काटे रहन, हम बताए दई त हमरे ज्यादा गुस्सा ही नहीं दवा, मैं सुबेरन से जिजिरी आज चढ़ी। ई तोहरे बाप का ना पट्टा लिखा का खेत वाए? रामदीन भैया खेत वाए, ठीक है? चाहे जे हरियरी पतेरी काटे यही मा। उ त हमहू जाने कि रामदीन भैया का खेत वाए, मुदा ई ठाई नहीं काटे, मने हमरे आँखिन के तरे तुम चली जा, चाहे जैसी काटल जाए, बताए दईत हम। हम तो हिये काटब, देखी के हमका रोके ले आत है। देख, हमरे ज्यादा गुस्सा ना देवा, नहीं तो फिर हम यहाँ ये बहिन खुरपी फेंक के तोरे मुँहे पर मारब। हाँ, बताए दईत है। तुम मारे जानते तो का हमरे हाथ पाँव भगवान नहीं दिहा है? हम कहे तो यहाँ से चली जा, नहीं यहाँ ये बहिन खुरपी मार दिया तोरे मुँहे पर। तो मार दिया हो तो का हम ना मार दिया भाई? हैं? तो मार के तो देखा ना, तो ही का हम इठे टूरी दे खुरपिन से तब। हेलो, अरे छोटके मंझली बोली त का करती? बहुत दियार होइ गई तो अबे घास पतियरी नहीं लाई। का मंझला ई खातिन फोन करियो है? एक गठरी काट ली ना, थोड़ा और काट ली, ले आई लगे छुट्टी होइ जाए। फोन ई खातिन नहीं करा, तिनी के जल्दी चली आओ। हियाँ जौन है कि प्रधान बाबा के दुआरे जौन है कि वहाँ दही हांडी प्रतियोगिता रखी रहे हैं, तो चली आओ, बहुत भारी इनाम रखा गवा है। चला जाए सब जनी तैयार होई के। का कहो? बहुत भारी इनाम रखा गवा है। पिछले साल तो इनाम में यहाँ फ्रिज रखिन ना है, तो हम पंचे जितवा भयन रहे। आसा का रखिन? ए बहिनी, पिछले साल दही हांडी प्रतियोगिता भय रहे हमरे गाँव में, तउन हमरे गाँव का प्रधान फ्रिज रखिन ना है, मुदा हम जितबे नहीं भयन ना, हारी गन ना, मोटकी जीती लई गए रहा फ्रिज। लेकिन आसा चाहे जउन इनाम रखे हुए, आसा तो हम जीतिन के रहब। अरे का रखिन मंझला, कुछ बताई? हाँ हाँ, बताई, तब की मेहरियन वाला आइटम रखिन, सोने का हार। का? सोने का हार रखिन प्रधान अब की? अरे वाह, सोने का हार रखिन तब तो अब की हम जीतिन के रहब। काहे से कि हमरे बियाहे मइहाँ सब लोकल सोकल सामान हमार सास दई दिहिसी, आ हमका मिला नहीं कुछ सोने का। अब तो हम सोना जीतिन के रहब। ए बहिनी, अब घास पतेरी काटा बाद में, अब फटाफट तैयार होइके आगे से आगे पहुँची। जीतक तब की दही हांडी प्रतियोगिता बहिनी हमहिन का है, आ सोने का हार तो हमहिन लई जाब। चल ठीक है छोटकी, हाली से आई जा। चलो अच्छा ठीक है, रखा फोन। जीतक त हमहिन का, हार त हमहिन पहिरब। अरे राम हो राम, ई चटकिलिया हमारी पूरी बात सुन के देखो कैसे लई लत्ता लागी, हैं? अबई तक का कहत रही घास काटे आन, एको टूक घास नहीं काटी, सब भाग गए। हमहू जाई जल्दी गठरी पुठरी लइके, अब रहा दिया तनी हरियरी लइके भागी जल्दी से। लई त हमही निहार सोने का जाब, हमरे घर में आवे के चाही, चाहे बड़की जिज्जी जौन है कि जीते, चाहे हम, चाहे जीते मंझिलाऊ, आई तीनी जने बाटी बराए पहिना करब। जाई जल्दी जल्दी आज गोबर फेंकी आई जाए, आज पाथा बना पथनौरे में फेंकी दियाब। आखिर बहिनी सोने का हार का सवाल है। हे बहिनी, सोने का हार दही हांडी प्रतियोगिता में इनाम रखा गवा है, हमरे गाँव प्रधान रखिन, हार त हम जीतिन के रहब बहिनी। नीक नीक ग्वार ग्वार मुँह हमार चमका करत है, हमरे ऊपर हरवा ज्यादा ही सूट करत है। गोरा गोरा लाल यशोदा मैया का, रूप सहा नहीं जाए कृष्ण कन्हैया का। आज हमरे कृष्ण गोपाल, लड्डू गोपाल, आज हमका हार सोने के देवाइन दिहा। अरे पतोहिया, ए, लड्डू गोपाल श्री कृष्ण भगवान की कपड़ा जाना बनाए रही। हाँ सासू अम्मा, अबकी मार्केट से लइके आवा नहीं खरीद के, हम सोचा अबकी हम खुदे अपने कृष्ण भगवान के कपड़ा सिलबे अपने हाथे, कपड़ा खरीद के ले आवा, डिजाइन से बनौबे बढ़िया। अरे वाह, ई तो और अच्छी बात है। जितना राधा रोई रोई कान्हा के लिए, जितना राधा रोई रोई कान्हा के लिए, कन्हैया उतना रोया रोया है सुदामा के लिए, कन्हैया उतना रोया रोया है सुदामा के लिए। कन्हैया उतना रोया रोया है सुदामा के लिए, जितना राधा रोई रोई कान्हा के लिए। कन्हैया उतना रोया रोया है सुदामा के लिए। अरे छोटकी मंझली, होई गवा तोहार पंचन का काम? हाँ बड़की दीदी, काम अपन अपन जल्दी जल्दी निपाट आए ना, जे लड्डू गोपाल के कपड़ा बनाए रही हो ना। हाँ, लागत तो यहाँ है। हाँ, हाँ, सब खरीद के कहाँ लाए ना, अपने कृष्ण भगवान के अपने कपड़ा बनउबे अपने हाथे। हे बड़कई दीदी, मजेदार बात बतावे खातिर हाली हाली काम निपाटे ना। कौ मजेदार बात? अरे बड़कई दीदी, अपने गाँव का प्रधान काका हर बार जौन है प्रतियोगिता नहीं करावत है दही हांडी वाली। हाँ, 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 पिछले साल अपना पंच जीत तो गयन रहे वहाँ जौन है कि फ्रिज पाएन ना है। हाँ तो बड़कई दीदी, सब अब की सोने का हार मिल रहा मेहरियन खातिर इनाम रखा गवा है। तो कहित रहन कि हाली हाली अपन जौन कपड़ा पड़ा सी ले तू लड्डू गोपाल का, फिर चला जाता है प्रतियोगिता में। सासू अम्मा, तुम का कहतू है? काहे ना जइहो? गाँव के प्रधान काका सबका बोलावत हैं, सारी जौन लेडीज है रहती सबका बोलावत हैं, नेवता द्यात हैं। अब इनाम जीते चाहे हारे वो बात मैटर नहीं करत है, मुदा जौन है कि दही हांडी प्रतियोगिता खाली मेहरियन के खातिर रखी जात तो जाए के जरूर चाही तुमका सबका। तो बुढ़ंचा तुमहू चलिहो? हाँ, हाँ, चलबे काहे ना, जब सब मेहरिया जइहें तो मेहरियन में हमरी सबके गिनती है। भले जौन है दही हांडी प्रतियोगिता में थोड़े हम पंचे लड़बे, मुदा देखत तो हइये प्रोग्राम नीके लागत देखत, मेहरिया मेहरियन का एक साल भर एक प्रोग्राम आवत। तो ठीक है छोटकी मंझली, हम कपड़ा उपड़ा जल्दी से सी दे अपने लड्डू गोपाल खातिर, तो चला जाए सब जनी फिर। हाँ बड़कई दीदी, वही तो हम कहा जल्दी जल्दी निपाटी काम, चला जाए फिर देखे, अपना पंचे जीता जाई। सोने का हार का मामला है बड़कई दीदी, मजबूत कर लिया शरीर, हार अपने घर का आवे के चाहिए, जौने अपना पंचे सब जने बारी बारी से पहिना जाई। देखा केहू जीते केहू हारे, लड़ाई वड़ाई न करत जाए, अब प्रतियोगिता में हिस्सा लियत जा, मजा तो औते है सब जने कहिया, केहू जीते हारे ई मैटर नहीं करत है, ठीक है? जरूरी नहीं कि हर हर दाईं तुमहिन पंचे जीता, सबका अपन बारी बारी से जीते दियो, हार का आया है। बुढ़ंचा तो भी कहती जैसे रोजे हार गढ़ाए रहती हमका सबका। सी लिया बड़कई दीदी, सिया ना, तुम काहे रुकी गई? जल्दी जल्दी सिया तो चला जाए फिर। ये लाल कहाँ से लाई रे, बताई दे यशोदा मैया। ये लाल कहाँ से लाई रे, बताई दे यशोदा मैया। बताई दे यशोदा मैया, बताई दे यशोदा मैया। ये लाल कहाँ से लाई रे, बताई दे यशोदा मैया। तुम गोरी नंद बाबा गोरे, तुम गोरी नंद बाबा गोरे। ये कलुआ कहाँ से लाई रे, बताई दे यशोदा मैया। ये कलुआ कहाँ से लाई रे, बताई दे यशोदा मैया। बताई दे यशोदा मैया, तुम बताई दे यशोदा मैया। ये नंदलाल कहाँ से लाई रे, बताई दे यशोदा मैया। बोलो यशोदा मैया के लाल की जय हो। हो मथुरा की जेलों में कमाल हो गया, मथुरा की जेलों में कमाल हो गया, देवकी के आठवां लाल हो गया, माता देवकी के आठवां लाल हो गया, माता देवकी के आठवां लाल हो गया। हाथों की हथकड़ियाँ खुलने लगी हैं, सारे द्वारपाल भी सोने लगे हैं, सारे द्वारपाल भी सोने लगे हैं। हाथ की हथकड़ियाँ खुलने लगी हैं, सारे द्वारपाल भी सोने लगे हैं। कृष्ण नारायण का अवतार हो गया, कृष्ण नारायण का अवतार हो गया। देखो मथुरा की जेलों में लाल हो गया, मथुरा की जेलों में लाल हो गया। हो माता देवकी के आठवां लाल हो गया, माता देवकी के आठवां लाल हो गया। देखो मथुरा की जेलों में कमाल हो गया। हाँ, चमके बिजुलिया मेघा भी बरसे, जमुना मैया भी दर्शन को तरसे, जमुना मैया भी दर्शन को तरसे। चमके बिजुलिया मेघा भी बरसे, जमुना मैया भी दर्शन को तरसे। चरण छू के मैया जी निहाल हो गई, देखो चरण छू के मैया जी निहाल हो गई। देवकी के आठवां लाल हो गया। देखो मथुरा की जेलों में कमाल हो गया, देखो मथुरा की जेलों में कमाल हो गया, माता देवकी के आठवां लाल हो गया, माता देवकी के आठवां लाल हो गया। देखो श्री कृष्ण जी का अवतार हो गया, माता देवकी के आठवां लाल हो गया। बोलो बिहारी लाल की जय। अरे वाह, पतोहिया हमारी भजने सुनाए दिही श्री कृष्ण गोपाल के, एकदम जू गदगद होइ गवा है। आज सुबेरेन से बड़ा मन करत रहा कि आज भगवान श्री कृष्ण जी का भजन सुनै का। तो सासू अम्मा, आज काहे ना, आज इनके दिन आए, आज इनके जन्म उत्सव आए, आज जन्माष्टमी आई, तो आज काहे ना सुनाई जइहैं? ए बच्ची होरी, चलिया ना का, प्रतियोगिता में सब केहू आइगा। अरे बच्ची, इतनी जल्दी सब केहू आइगा? अरे हुआँ मारी भीड़ जमा होइगा, तुम पंची कहतू सब केहू आइगा। बड़कई जिज्जी, तुम तो अबई तक कपड़ा वैसी तू श्री कृष्ण भगवान का। चलो जा, जा पतोहिया जा, तोहू जा, अपन जौन रहि गए हुए अपन सी लिहिस। अबे तो संझा का यहाँ प्रोग्राम राती 12 बजे हवे, तो अपन आए के सी लिहिस लौटि के। चला जा सासू अम्मा, तुमहू तो चला, मशीनिया उठाए के हम अंदर धई आई जाए। हाँ, हाँ, चला जाओ सब जनी, चला। Hello, hello, hello. बच्ची बढ़िया ऊंचे गगरीवा टांगी है। गगरी नहीं, कृष्ण भगवान के मटकी आए। ऊंचे न रही तो फिर आसानी से न सब पहुँच जइहैं। अबकी ते मटकी हमहिन लई जाब। बड़कई जिज्जी, का कहतू, अतनी ऊंचे मटकी पहुँच पइहै कि न पहुँच पइहै? देखा जाई भाई, के पहुँच पावत के नहीं। ये अबकी दही हांडी का प्रतियोगिता हम जीत जाई तो समझा माला माल होइ जाई। हमका माला माल हुए सबकी कऊ रोक नहीं सकत है। हेलो, हेलो, आप लोग भाई सभी लोग सुनो, अबकी दही हांडी प्रतियोगिता में क्या इनाम रखा गया है, आप सभी को पता है? अरे प्रधान काका, वो पता है का रखा गवा है? अबकी सोने का हार रखा गवा है इनाम में। अब वो सोने का हार तो हमारे घर का जाई। जैसा कि आप लोग सभी जानते हैं कि पिछले साल की जो दही हांडी प्रतियोगिता हुई थी, वो दही हांडी प्रतियोगिता बनवारी के घर की बहू जीती थी, तो उनको फ्रिज मिली थी। इस बार इनाम में सोने का हार रखा गया है, तो टीम अपनी अपनी बनाओ और खेलो और जीतो। हाँ, हाँ काका, काहे ना जीतबै, देखब को को जीतत है अबकी। ये टुनटुनुआ का अम्मा, चल हम तो चला जाए। टुनटुनुआ का अम्मा, अब हम, अब वही के भुल्लनवा के अम्मा, तीन जनी हम जाबै। अब बाकी जौन मोटका होरी अपनी देवरानी जिठानी होरी जइहैं। ठीक है चटकीला, जा, जा तोहिन पंचे जा, धीरे धीरे जाऊँ, गाँव के मेहरी अइहैं जइहैं। रह जा भाई, अबे हमहू पंचन का आए जाए दिया आए, अउ गाँव के मेहरियन का आए जाए दिया तो शुरू करा प्रतियोगिता। अरे प्रधान काका, बुढ़ीवा खेली सकती हैं, ना हुए तो सोने का हार पाई जाबे तो बुढ़ापा आराम से कटी जाई। जी बिल्कुल, काहे नहीं खेल सकती, बिल्कुल खेल सकती हैं। अगर आप लोग खेलना चाहें तो खेल सकती हैं। अरे राम दीन के महतारी काहे बुढ़ापे बियार अपन हाथ गोड़ टुरवावे में लागी है, जौन तिनिक सुध सलामत है बुढ़ापे खातिन बचाए रहो। चटकिलिया के सास, हम तो मजाक करित रहेन, अपन हाथ गोड़ ठोरे टुरवावे का है। नहीं, नहीं, आप लोग बिल्कुल खेल सकती हैं, खेलना चाहें तो। अरे जा प्रधान भैया, तुम तो और जौन बतावत तिरिज के लीला, बुढ़ापे बियार अब हम पंचे ख्याले जुटबै, ई तो सब जवानन के काम आही। तो चलो भाई, एक एक लोग करके आइए, अपनी प्रतियोगिता शुरू करिए। जा नहीं चटकीला भौजी होरी, हमारी भौजी होरी बाद में जइहैं। बोलो श्री कृष्ण भगवान की जय। चलो आओ, हम पंचे चला जाए। अगर हार जीते पाई जावा जाए तो एक एक महीना सबके घर में बारी बारी से रही वो हार। ठीक है, चलो। देखा तुम सब जनी अपन नीचे होइ जा, हम सबसे ऊपर पहुँच के मटकी जौन है कि फोड़ी। नहीं, नहीं, ये तो ना होई, सबसे ऊपर हम चढ़बे, तुम सब जनी नीचे रहा। काहे, हमहू तो ऊपर चढ़ सके सबसे। देखो भाई, जल्दी जल्दी डिसाइड करो, टाइम निकला जा रहा है, अभी और भी गांव की औरतें बाकी हैं। ऊपर तो हमहिन रहबे, तुम पंचे नीचे अपन जौन है कि पुड़कैया हुआ, तुम्हरे ऊपर हम ऊपर ऊपर चढ़ जाबे। हे बहिनी हमारी, अबकी हमारी खातिन दुआ करत जाओ कि हमहिन हार पाई। हार पाई जाबे बहिनी, माला माल होई जाबे, चोरी फिर छोड़िन दियाबे, समझा, पक्का बात। I promise you. Aparna Vajpayee बहिनी, हमारी खातिन दुआ करत जाओ कि हम सोने का हार पाई जाई। हे भगवान, चटकिलिया का हाथ तो जैसे पहुँचे वाला है। हे बड़कई जिज्जी, अबकी हार न मिली का हमका पंचन का? केहू तो मिली, चलो केहू जीतई। ए चटकिलिया जीती ना जाए। अरे जीत जावा जाए हो, जीत जावा जाए, चलो सोने का हार अब जीत जावा जाए, चलो सोने का हार अब जीत जावा जाए। अरे जल्दी पहुँचाओ, हम पंचे गरवानी जाइत है। जल्दी जल्दी पकड़ लिया वहाँ गगरीवा, थोड़ा ऊपर का और हुआँ से तो पकड़ लई। हे भगवान, ये गिर जाते हुए ठों से नीचे फैली जाते तो मजा ही आई जाते। थोड़ा और हुआँ से तो पकड़ लई, थोड़े बचत है। अरे हुआँ से तो है ना पंचे, केतना हुआँ सी। बस जीतने के कुछ ही करीब है चटकीला। एक तो या भुल्लनवा का महतारी नहीं कि ऊपर थोड़ा उठी जाए, वहीं बैठी नहीं पीठिन पहिया तो उठी जाए थोड़ा तो हम और ना ऊंचे पहुँच जाई। यही खातिर हम कहित रहन कि ला हम चढ़ी ऊपर, हम चढ़ी, हमारी हाथ लंबी रहे, अब तक हम चढ़ी तो हम ये भगवान, ही तना लड़ाई करत करत नीचे भसड़ जाती सब की सब, तब इनके टाइमिंग खतम होइ जात है। भाई जल्दी जल्दी अपना जो है करे रहो, बस 10-10 मिनट का टाइम है। अरे जल्दी थोड़ा हुमास दिया ऊपर का उठी के तो हम पहुँच जाए। 10 मिनट का टेम है बहन, टेम में चला जाई सब। रहि जाए, ज्यादा चिल्लात, अच्छे से तोहिका हुमासित है। बस बस, यही तो हम चाहते रहे ना। अरे बच्ची होरी कैसे गिरी गई? यह ससुरी जान बूझ के भुल्लनवा का महतारी हमका गिराए दिहिसी। पाए गए ना प्रसाद, बार बार कहती और हुमासा और हुमासा, हुमास दीना इकट्ठा पाए गए। अरे तो हमका काहे गिराए दिहउ? तब गेहूं के साथ घुन पिसता ही है। चलो चटकीला लोग, आप लोग तो गिर पड़ी, आप लोग का टाइम भी खत्म हो गया है, लड़ाई में ही आपका टाइम सारा निकल गया। अरे वाह, अब हमारी पंचन के बारी आई, पंचे अपनी अपनी जगह पे कह दिया आवत जाए, तना का करी फैली ना पड़ी रहे। जाओ अपनी अपनी जगह पे जाओ, अब जो है कि बनवारी के घर की बहुओं की बारी है। बड़कई जिज्जी, पिछले साल तो तुम मटकी फोड़े रहे, आसा सोची तो हम फोड़ी, तुम पंचे नीचे जाओ। हमका कौनो परेशानी थोड़े, चलो हम नीचे लागी लेन में ऊपर चढ़ के फोड़ब। हे छोटकी, बड़कई जिज्जी के चढ़ा देती ऊपर तो ठीक रहत है। हाँ, वो अच्छे से देखो, पिछले साल अच्छे से मटकीवा के नीचे जौन धरी के आ नीचे अच्छे से जौन दही वही वही का सब जने खावा कर है। आ तो ऊपर चढ़िए तो बहन दही वही सब बिछरी जाई, आ फोड़ फाड़ डरिए तो। ना, ना, जौन है कि दही वही बिथरे दिया बे, प्रॉमिस करी थे। नीचे उतार लिया तो सब जने खावा जाई फिर। अरे बच्ची होरी जा ऊपर चढ़त जा, तो हमहू पंचे देखी तिनी के मजा आवे। ई देखा, बुढ़ंचा होरी मजा लिए खातिन बैठी हैं। जा, जा, चढ़त जा, चढ़त जा। छोटकी हमार बात मान, बड़कई जिज्जी के ऊपर जाए दे। नाई, नाई, आसा तो हम ही जाब। चला अच्छा, जाए दिया, कौनो बात नहीं, हम नीचे हैं। चला, सबसे नीचे हम रहा, फिर मंझिला रही हैं, फिर छोटका रही हैं। बस छोटका जीतने के थोड़ी करीब हैं, थोड़ा सा और ऊपर आप लोग पहुंचा दीजिए तो जीत जाएंगी छोटका। वाह वाह, बनवारी घर के पतोहिया लोग, पहुंचत जा, पहुंचत जा। या बूढ़ा होरी हमारी पंचन के खातिर नहीं वाह वाह करिनी। देख लिहा बच्ची होरी, हमारी सास जब हम अबे मटकी फोड़े के ऊपर चढ़ेन तो नहीं वाह वाह करत है, आ इनका सबका नानी उनका वाह वाह करत है। फोड़ दे, फोड़ दे छोटकी, फोड़ दिए। ए बड़कई जिज्जी, थोड़ा और हुमासा तो ऊपर पहुंच जाई। ये खातिर हम कही तरन की बड़कई जिज्जी के चढ़ाई दियो। देख बच्चा हुमासी थोड़ा और। जय श्री कृष्णा। बस, बस बड़कई जिज्जी, पाए गएन, पाए गएन। जय श्री कृष्णा। देख बच्ची, फोरिस ना उतार ले, हमें दही बहुत रहा था, खावा जाए सब जने। ये प्रतियोगिता बनवारी के घर की औरतें जीत चुकी हैं, अब इन्हीं को इनाम जाएगा। देख लिया बुढ़ंचा, सोने का हार हम सब जने जीत ही गए ना। बधाई हो बनवारी के महतारी, देख लिया तुम्हारी पतोहिया तो कमाल कई गई। एक हमारी पतोहिया बिला रही, वही का कुछ नहीं आवत। कई लिया जतना बातें करे के हुए बुढ़ंचा, चला तुमका घर में हम बताई चलाई। ना रोटी के तरसाइलिन तो हमारा नाम चटकीला नहीं ना। हे प्रधान काका, पहले दही खाबे, बाद में पहले सोने का हार दिया। हाँ, हाँ, क्यों नहीं, क्यों नहीं, जब आप लोगों ने जीता है तो हार तो मिलना ही चाहिए ना। ये है तुम लोग का सोने का हार और झुमकी, अंगूठी और उसी का कान का सेट। अरे वाह, ई तो बहुत सुंदर कने बड़की जिज्जी। देख लिया बुढ़ंचा, तुम न कबा दिया हो ये तना नीक हार। चलो पाए गई, जीत गई, अच्छी बात है। बड़की जिज्जी, पहले हम अपने नैहरे पहिर के जाब, फिर जब तुम्हारी बारी आए तुम पहिर के जाए, फिर मंझिला पहिन के जइहैं। अरे बच्ची होरी केउ लई लई, घर में धरा रही, इनाम हुआ है। चलो बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। हे बहिनी होरी भैया बाबू लोग, आज आई जन्माष्टमी। हमारी पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से आप सभी का जन्माष्टमी की बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। यही तना हंसी खुशी से हम लोग जन्माष्टमी मनावत गए ना। आप लोगन कैसे मनावा जात, आप लोगन के गाँव में यहाँ कैसे मनावा जात है, जरूर कमेंट करके बतावत जाए। हमरे गाँव तो यही तना मनावा जात बहिनी होरी। तो बहिनी होरी शाम का यहाँ रात 12 बजे का प्रसाद वरसाद बटी, तो आपो लोग आवत जाए हमरे घरे सब जने। आज हम बरतीन, पूजा पाठ होई। बहिनी होरी आप लोग बरती हो कि नहीं आज के दिन, जरूर कमेंट करके बतावत जाए। आ देखो बहिनी, हमरे गाँव प्रधान देखो सोने का हार रखिन ना, इनाम में जीती गए हम सब जने। तो आप लोग भी बधाई हमका दिए जाओ सब जने। और फिर से कही थे आप लोगन का बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। हमरे कन्हैया लाल, हमरे जौन है कृष्ण गोपाल, लड्डू गोपाल, आप सबकी मनोकामना भाई पूरी करें। जन्माष्टमी में ही आप लोग अच्छे से बरते रहो, पूजा पाठ करो, अच्छे अच्छे विश मांगो, आप सबके विश जरूर पूरा होई। हमरी पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से फिर से बहुत बहुत ढेर सारी जन्माष्टमी की शुभकामनाएं। तो यही के साथ बहिनी और भैया बाबू लोग, वीडियो जन्माष्टमी की समाप्त हुई है। तब तक के लिए बहिनी भैया लोग दिया जाए इजाजत और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में नेक्स्ट टॉपिक के साथ। आप लोगन का वीडियो आज जन्माष्टमी की कैसी लगी है, जरूर आप लोग कमेंट करके बतावत जाए। और कैसे आप लोग जन्माष्टमी मनाए हो, बरते हो कि नहीं, आप लोग सब लोग कमेंट करके बतावत जाए। और वीडियो देखत देखत आप लोग वीडियो का लाइक कर दीन करें। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए और वीडियो को लाइक कर दिए। प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, हैप्पी जन्माष्टमी।